सुबह होइ गए भैया, जे सोए हो उठ जाओ, गुड मॉर्निंग। मेला घुमाई दे, मेला घुमाई दे, कि हमके दुर्जनपुर के मेला घुमाई दे सैया। जाने बहिनी, हमके मेला जाए के है, देखा तो कल वो कल आवा जात है कि ना मेला, बुलाई देखी जल्दी आ जात है कि नहीं। जाना तो भैया आज कौन मेला है? वो सब लड़की पुरिया लगाई रही तो उहे दहा जाए, तो वही पुरिया माता के आज मेला है। देखा तो हमार सैया वैया मेला लिया जात है कि नहीं, बुलाई। कलवा पप्पा, ओ कलवा पप्पा, सुनत हो? का बा, का कहत हो? का कही थे? कही थे तो आओ बाहर निकल के चल चल दूसरा रहो। मेला हमके लिया जाओ। का बा मार चिल्लात हो जौन है? कहाँ ओने मेला जाए थे? कहाँ मेला है? कहाँ मेला जाए थे जानत रही हो? सब बिटिया लगाई रही पिड़िया हुई के दवा गवा तो मेला आ गए दुर्जनपुर। ए मम्मी, देखत हो, तुहके बोलाइन त कलुआ बोलावे लाग। का हुआ रे? का बोलावत हो? मम्मी, काम बाय देउ। अब मुदा। कहाँ जाई? मेला जाबो, कहाँ जाबो? अब इनका चिरौरी करी थे, देखो तोर पप्पा लिया जात है कि नहीं। हम मेरे वहाँ ले आई चलो। तू का करे चलबो? हम जाए त टिकिया चुमिन लाई त घरे खाई लिहो। ताके नहीं जाए खाए ठंडी में। हमें ठंडी ना लागी। लगाई। हाँ, अब हमें कहते गुब्बारा किने ना डाल रखती जाओ। अरे जानी थे गुब्बारा किनबो, हम गुब्बारा तरते खूब बहान को लाई दे। घरे रहो। अरे जब कहा था कल वो लियाई चलो तब का करे, वो लियाई जाए मेलवा। हम जाई जौन है कुछ पैसा के इंतजाम कर लाई। ठीक है कल्लू, तैयार हो जाओ, अपने मम्मी साथे जाओ मेला, हम जाई पैसा ले आई। देखो, जात बाटे चश्मा उश्मा लगाई के, नहीं सोचते हैं कि मैं रोज तनी मेला ला घुमाई ले आई, अब पैसा जाते इंतजाम करे। अब्बे अपने बहिनियन के देवे के रहे तो जुड़ते इंतजाम हो जाए। देखो भैया, आजकल मर्द यही सोचत है कि मेहररुआ पैसा नहीं दे, सिर्फ अगर बहिनियन के देवे के रहे तो जुड़ता हो जाए पैसा पता नहीं कहाँ से। जाए के लड़की देखी बुलाई, देखी लड़की कहाँ ही, देखी मेला ला जात ही कि नहीं, तो ही सफर चल जाई। हम रखे रहे चुरा 500 तो वो लेके चली जाई हूँ। ए दखिनैया, दखिनैया कहाँ ही रे, ना सुनत ही? का बा दीदी, सुनत बाटी, का बुलावत ही? अरे बुलावत ही, बाहर निकल के आ, तब बताई का बुलावत ही। आई गन, बताओ, का कहत रही? ये कहत रहे कि मेला ला जाए के है, चलबो कि ना चलबो? जाओ दीदी, तुम ऐसा नहीं सोचत हो, कितना मेला जात हो ठंडी में, कहाँ मेला जाए नहीं करत है? सही बताओ दखिनैया, आखिर में 4 दिन का जिंदगी है, मेला ला जाए, घूम आई, तो कहीं मर जा तो का हो, बताओ? जानत बाटी दीदी, तू ना मरबियो, तू इतना मोटी हो, तू मरबे नहीं करबो हारी। ओए काकी, अब मम्मा को माला काट जाऊं। तो कब मार देबू? देखत हो मोटका जीजी, देखत हो, का ता लड़का कहत है, हमके उठा के पटके हम मर जाओ। अरे तो अपने सामने काहे कहत हो कि हम मर जा, बताओ, हमको बहुत मुहात है। अच्छा जीजी, गलती हो गया, माफ करियो, अब ना कहो। तब बताओ। सुनी थे, सुनी थे, कहे तो है कि तैयार हो चले जाए मेला। तो पप्पा अभी तक लौटबे नहीं किहन, देखो कब आवत है वो मेला जाए तई। वो हमके लगा था कि घूमे निकल गए, उनको बहाना पाई के, अब वो मेला ना लिया जाइए। चल हम 500 रखे हैं, मेला हम दो जनी कहीं आ जाए, महतारी बेटा। का कहती हो मम्मी? हेलो। अच्छा रुक बाबू, तनका वो दखिनैया से पूछ ले कि वो कौन पता मेला वाला जाए तो वो साथ में लिया चली, तब तीन जनी हो जाए साथ में, तब ठीक रहे। काहे से ठंडी में कुहरा वहरा घेर लेते ना, तब तीन जनी रहा तो डर नहीं लागत है, तब आराम से चली आ जाए रात के मेला ला देख के। का दखिनैया बताई नहीं, चलबो कि ना चलबो? दीदी, मन तो हमरो करत है चले के, पिड़िया के मेला देखे ना, इनका वो सोचते हैं कि हम दुर्जनपुर का मेला जाए घूमे आई, लेकिन तो जानत हो का बात है, पैसो नहीं है। सैया जी हेरा गइले ही दुर्जनपुर के मेला में। कहाँ हेरा गए दीदी, भैया जी, बताओ? जाना थी बहिनी, वो अपने भैया कहानी सुनबो ना तो तू बेहोश हो जाबी। ना जाना थी कौन में कहीं के भाग गए बहाना बनाई के। का हुआ दीदी, काहे ना कहत हो? ए दखिनैया सुना थी, तनी अपने भैया के फोन लगाओ तो पूछो कहाँ है, फोन लगाओ तो। हेलो भैया जी, कहाँ हो? दीदी बुलावत हिन, कहाँ घूमे निकल दियो, बताओ तो। हेलो, सुनात नहीं है? मेला आवन हम, मेला। आवाज नहीं आवत। जानत ही मोटका जीजी, भैया गवा है मेला, फोन किए रहन, बतावत हन कि हम मेला आए हैं, अब भीड़ भवा है, आवाज आवाज नहीं आवत है, रख दिहन। देखियो, हम कहत रहन कि उनका लिया जाए मन नाई है, वो बहुत है दादा, उनके हम जानी थे यहाँ से नहीं, हमार करम वरम सब फूटी गवा इनसे बियाह होई के, जान ले इतना। हम कहत रहन अपनी माई से कि हमार बियाह नहीं करो अम्मा, बियाह नहीं करो, लेकिन हमार अम्मा नहीं मानी से, बियाह हमार जबरदस्ती करवाई दी, आज हम रोई थे बैठ के, जान ले बहिनी, इतना खतरनाक मर्द है ना कि ये केहू पाले पड़ा हो तो तब जानते ही लगले। तो सोचा कि हमरे पाले पड़ा है, हम का बताई। एगो भगवान तो हमरे बेटवा दे दिए हैं, अब हम का कह सकते हैं, दूसर घर का नहीं कह सकते छोड़ उड़ के। शायद दीदी का करबी तब, अब ये दुनिया के देख के संतोष करे के है, अब ना जब निकम्मा निकल गवा तब का करबी, अब वही लड़का के लेके रहो। बताओ, इतना खुशी खुशी हमार लड़का कहा से कि पापा हमहू चला मेला, लेकिन तो कि पापा का लिया जी, जाए कि अब ना हम जाब मेला वाला। अब जाई थे तनी कुछ काम कइ आई नहीं करके। जाना थी मोटका जीजी, अच्छा किहू कि मेलवा आज नाई गई। उ का है ना, भैया जी गए हैं तो मेला नाई गए हैं, कहूँ बाजारे जारे गए हुई हैं। उ मेलवा जान थी 2 तारीख के पड़ा है। हम गए रहन भैया खर काटे तो उन्हें सब बतावत रही, हमार सखी उखी सब बतावत रही कि मेलवा आज नाई है, 2 तारीख के पड़ा है। उ ताके चुतिया बनावत हो रही हैं कि हम मेला आवा हैं, ताके डरा के मारे कि हमके छोड़ के चली गए। वो बाजारे जारे गए हुई हैं कहूँ। आई हो राम, हम का का कह दियन कल्लू पप्पा के। हम नाई जानत रहे कल्लू पप्पा हमारे मेला नाई गए हैं, तो उनके कितना उल्टा सीधा बोल दी हैं, जा दादा। अच्छा, ये बताओ भैया कि तू हमके बताओ पहले काहे नहीं का बस आई हो रे? हम बताई आए रहे दीदी, लेकिन भुलाई गए हैं। तब बतिया बतिया में भुलाई गए कि हम का कहे आए रहे, का कहे नहीं। मम्मी, हम जाते खेले ओले। ठीक बा, जाओ। चलो बाबा, खेले बहिनी। अब जान थी, उनसे तनी काम कई दी, तनका झाड़ू उड़ू लगाई पाई नी। इन बहुत काम करे है। चलो, तो बहार ली, झाड़ू लगाई ली। तू तो बहारे लाग, बड़की जीजी, हमहू तनी जाई, बकरी उकरी के लेड़ी ओड़ी बहार के बीग दिए, हाँ, सब बकरिया करिया हाके हम पाटे वही जाई तनी बहार के फेंके खेतवा में। हाँ, हाँ, जाओ, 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 हमहू बहारी थे, जल्दी से बहार ली, जाओ। जाई थे मोटका जीजी, हम जाई थे। फिर देखो रे मेला रहे, तैयार आए, तब चला जाए मेला सब जनी साथे। अरे बहार ले बहिनी, हाली हाली जान तो करिया, यहाँ फिर आए लागत है बहार, बहार, इतना बड़ा दुआर है। कितना सब कूड़ा कइ दिए हैं, का बताई, ऐसा लागत है कि 10 दिन का बहारा है। झाड़ू लग गवा बहिनी, अब चली तनी खाना बना के इंतजाम उतजाम कइ ली। जानत हो बहिनी, केहू के उल्टा उल्टा ना बोले हुए अपने मर्दे उर्दे के। हम उल्टा बोल दिए, बहुत पछताई थे बोलल के। अब बहुत नसीब से मिला था मर्द अपन। तब तक के फिर अगले वीडियो मिले भैया बाबू बहिनी। और हमरे चैनल में नवा हो तो सब्सक्राइब करो और घंटी के बजाना ना भूलो और फॉलो जरूर करो। कमेंट करियो भैया, भुलाओ ना कमेंट करे जरूर। अब वीडियो हमार खूब चलाओ बढ़िया से, यानी फिर अगले वीडियो मिला हम। तब तक के लिए टाटा बाय बाय, फिर मिलेंगे अगले वीडियो में भैया। कैसे लागे हमारा सबको वीडियो, कमेंट करके बताओ जरूर भैया। ये हमरे मोटका जीजी का स्टाइल आए।